दलिया वलिया गिराई दे है, चेक करी ठीक बा कि नाहीं। अरे सढ़ुआइन, देखी का करत बाटिन ये। अरे सढ़ुआइन। हाँ जीजा। तू तो एकदम लल्लन टाप लागत बाटू। अपने दीदियो क फेल कइ देहे बाटू। बाक जीजा, का मजाक करत है तू? कसम से खाई कहत है, एकदम लल्लन टाप लागत बाटू। तोहार बियाहवा हमसे भव तब तोहरे दीदी सन्नासे होइ गया। अब बैठू, बात कहा, तोहार गड़िया फाट जाए। कस फाट गए? कहा ना? कही? कहा? हमरे लिपस्टिक खतम होइ गए बा। लिपस्टिक का, काने क बाली, चूड़ी, कुल लइ आइ देब, बतावा सिर्फ ना। अच्छा, तो लिखा तू। लियावा, बोला, बोला, हम कुल लइ आइब तोहई। बतावा, का चाही तोहई? लिपस्टिक ले लिया ललका वाला। लिपस्टिक होइ गया, और? और हई जौन गलवा में पाउडरवा लगाई थे, का कहत हैं? कौन, चमकीलका वाला? हाँ, चमकीलका वाला। चमकीलका वाला लेहे आई, बतावा और? आईलाइनर ले लिहा। आईलाइनर होइ गया। काजल ले लिहा। काजल होइ गया। और चूड़ी खतम होइ गई बाय। चूड़िया लेहे आए, इतना पैसे तोहे जो कुल लेहे आए, टेंशन जिन, ठीक ना? और कुछ खाए ताईं लेहे आया। का चाहिए? हऊ, राजभोग। राजभोग? हाँ। लेके आए कुल, टेंशन जिन ला। कुल ठीक बा। एक ही बात कही? कहा। काहे न बियाहवा हमसे कइ लेतू, तोरे दीदी के हम छोड़ देई। का हो? कुछ नाहीं। का बा? करत हा? कुछ नाहीं, बैठा है। बैठा है? हाँ। का बेटी? का तोर जीजा कहत रहन? कुछो ना दीदी। का हम कहब? नहीं, हाँ? कुछ नहीं। हमार सढ़ुआइन का हम कहबै? ए, का पूछ लेत बा, जा कह दे है? नहीं, हम लेके भाग जात है। भाग जाता है। हम तो एका नाहीं कहे है। अच्छा, हम जाते बाजारे, अब आई, ठीक बा? बाजारे जात हा? हाँ। तो हमरा ठे सामान लिखे आ। किस तोहार सामान? कैस, कौन सामान? पैसा बटबे नाहीं कि का सामान ले आई हम? पैसा ना आवे तो हम का जानी? जना हम देखे ना का? का देखू है? जना ओनही के सामान जब लिखत रहा बिट्टी वाला। अच्छा, तू बोला, का लेबू? का चाही? बोला। लेख ला, हमरा क्रीम पाउडर कुछ तो बा ना। इतना परपंचा जिन गावा। एक सामान बतावा। एक लेहे आया। बोला। लेहे आया क्रीम हम ताईं। ठीक, हम जात है। हाँ, जा। जानता हो बेटी? हाँ दीदी। तोहरा जीजा बहुत 420 मनई हन। उनके झांसा में परू अरू जिन। नाहीं दीदी, ऐसन कोनो बात ना बा। नाहीं, हम कुल सुनत रहे यहीं भाई खड़ी होई के। एक बात बताई, 2-4 दिन और रह ले, ओकरे बाद बाबू बोलाई दी, चली जा तू घरे। ठीक बा। हाँ, बहुत 420 कमाए धमाए के हइये न उनकर मन करत, बस यहर वहर बतियावत है झउआ भे। जा दा बतिया दा, बतिया का हम फंस जात हई। नाही, तोहरे पर नाही हम शंका करत हई बेटी, ना नहीं को पर करत हई, लेकिन 420 यहाँ बहुत है नो। लगते रहन वैसे। झूठ नंबर 1 के बोलत है नो। उनकी के नाही झूठ के हम दुनिया में नाही देखे। चला। हमरे भूख लाग गई, चला खाना खा ला। चला। अरे सारा साड़ी और ई ए लहंगा सवार ई ए पता न ई ए ना। वाह, वाह। अरे साड़ी साया और ई ए, अरे लहंगा सवार ई ए, अरे पता न ई ए ना। सैया सबसे ज्यादा वाह, वाह, वाह। वाह, वाह। सबसे ज्यादा वाह, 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 वाह। हाय, बोल, बोल। अरे? तोहार गाना ना, ऊँट के भलभलाना, और वैसे तू मचता बाटा, उटवन की नहीं। ए राजा रजाई में ना जाई जड़, तनी चपक सूता हो, चपक सूता हो, कि राजा चपक सूता हो, कि राजा चपक। हाँ भैया, हाँ। हमार नाम गणपति नाहीं, रामपति है। तोरे से दोस्त रहा, तो इन सबके नेवता दे आ रहे, हम जात बाटी अब। अरे नहीं, अरे राजू नाराज हो। ए साथी, कब के न्योतवा है? कल साँझ के न्योता है के? अरे भैया, काव बने? भौरी, चोखा, दाल, चावल, घी, अचार कुल ओहिम रहे। सोचे तोरे से साथी है, कल साँझ के तोहे सबका खियाई देई, गाँव वाले के परसों खियाई देई। कोहो साथी, कोनो लाटरी ओटरी लाव का? का भाई पूछत हा, लॉटरी त बहुत अच्छी लग गई बाटे। हाँ? पीएम विश्वकर्मा मोदी वाला जानत है? हाँ, हाँ। हाँ। वही 2 लाख रुपया आई बाटे। हाँ। हाँ, तो सोचे तोहे सबका खियाई दे, तोरे से खास दोस्त है। हे भाई, हमें 10,000 रुपया एडवांस चाहिए यार, बहुत जरूरी बा यार। ए साथी, हमहू 15,000 दे दिए भाई। लैट्रिन बाथरूम बनवावे के बा। ये अपन 10,000 मुँह आई ना। हाँ भैया, हम जाते हैं भाई। हे भाई, 10,000 नाहीं, तोरे से 15-15 हजार हमसे ले ले जाया। लेकिन एक ठे काम बची बा भाई। कौन काम साथी? बात ई बा न साथी, कल सुबहिये 6 बजे पंडित बुलाए रहे, पूजा सुनाई के बाटे। ओ, तू राजू पात वात लइए के हम दे दे। भाई, उ काम एक सेकंड में हम कई लेबै, उ दिक्कत नाहीं बा। बात ई बाटे, बैंक खुले 10 बजे, पैसा निकले 10 बजे के बाद। हाँ। तो साथी, हमका 1-1 हजार तोसे सबसे रुपया चाहत रहा। आवत जा, हमसे एडवांस ले ले जा ज्यादा। हाँ। हाँ, भौरी खाया, तुरंत पैसा ले जा, चला जात जाया। वो साथी? दे देवा जाए। चला दे दे साथी। लेकिन भाई भुला जिन, दे अरे दिया। नाही भाई, तोहन सबके बताई दिए, तोहन सबके 5-5 हजार एडवांस ही देब हम, समझ ले। ठीक। अच्छा ठीक बा, ला साथी। हाँ भाई, ए भाई, तोहन से दे दी जाता। देखा, हम फोन पे ले। दे दे फोन पे। भैया, हम नहीं बात है। रउलिया चला आया। हाँ, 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 हाँ। हाँ। हाँ, आइए। ठीक, हम जात बाटी ना। ठीक साथी, चला तू तैयारी कर, हाँ, हम ठीक, आए ठीक साथ। बा। ए साथी। हाँ साथी। न्योता दे देहन। चल जा, चाप खाओ जाए, एकर बाद चार चार भौर चोरा के लई को आओ जाए। हाँ, हम तो ही जकटी में दोनों भारी लेब साथी। हाँ, सही कहत है। ए, हाँ। अनहरऊ ने तो देखबे। हाँ यार, कहे तो ना, हम कह देबे। चल ठीक ठीक बा। बा, हाँ। अब लिया चल जाए न्योता खाए। चल। काका बा चली। हाँ, चला भैया। हाँ। चल। ए पिल्लू, चला जल्दी जल्दी। और खाए खोल। अरे करियवा लील कहाँ बा? कहाँ गए ससुरवा? अरे राजू, तोसे काका कहे अलग साथे लिया रहा करा। अरे राजू, नहीं तो सब भागा जात रहा है, तो हम मुँह सोचे कि थोड़ा कदम बढ़ाई ले। ए अनरा। चल भैया, चल। पहुँचे बाटी, थोड़ी दूर बा। और एक बात और सुन ले, और आराम से खाए, तब की जाए ते खाए ले रे भौरी दूध एक्स्ट्रा ना, तोर पेट खराब होइ रहा। हाँ। ठीक बा, ठीक बा, तई आपन देख, चल। हाँ, चला। चला। दलिया वलिया गिराई दे है, चेक करी ठीक बा कि नाहीं। ए अनहरा, तै का करत हो? अरे लड़किया टट्टी करे रहा है। अरे चल। बस सारे नहीं तो दाल है, सारे चेक करत रहे नमक सही बा कि नाहीं। नहीं, अल्लाह से सही है, दाल है। काहे कि मारा बहन टूट गया बा। ले चेक कर। देख, हम देख चेक करते। बहुत टेस्ट बा। तै बहुत बेकार आदमी है अनहरा। कहाँ बाटे तै? अरे। आय? का राजू काका, अनहरा के लिया चला, लेट हो गया है। अब तो एक साथे पकड़ के ले चला। ए, संपत! अरे संपत! अरे राजू, दाल इतना ज्यादा बनवा दिया, कुल पछवारे दुआरे फेंक दे बाटे। आय! अरे संपत घर है अगवा बा। कहाँ? ई राम दीन दयाल घर है। जा यार, संपत घरे ना चले के बा। तब केकरे घरे चले के बा? रामपत के घरे चले के बा। ओए! हाँ यार। अरे सारे तुहने चक्कर में ना हम मारू जाब, कतौ एक तो अनहर मनई कौनो हाथ गोड़ तोड़ देही, उहो जिंदगी खराब होइ गई। ओ सहुरवा वैसे बा। हाँ चलाओ चली संपत, रामपत की है। हाँ लिया चल भैया, लिया चल। चला। ए भैया रामपत। ए भैया रामपत हो, तोहार दलियो ओलियो कुल दुअरवा गिरी, कहाँ बाटे हो? ई बाप हो, दुल्हन तो घरा पहुँच गए, वो देख सारे के। ए भैया संपत कहाँ बाटे हो, निकरता ना। कहाँ? हाँ, चल रहा था। अरे भौजी, हमका से भौरी खाए के न्योता दे रहे। कस न्योता? अरे भौरी खाए के निकारा, जल्दी से दाल निकारा, चोखा निकारा, भात निकारा, टमाटर निकारा, पियाज निकारा, कुल चीज निकारा, अचार निकारा, फट से खियावा, हम जाबै, हमें इतना समय ना है, कहाँ बाटा तुझे, आय? ए, यहाँ बाटेन। सही कहा तो बाटे। कहाँ? इनकर फरमाइशिया सुन के हम तो परेशान होइ गए। के तोहे न्योतवा दे रहा भैया? अरे रमपत भैया दे रहे। हाँ, हाँ, उन्हीं दे रहे। हाँ। तो हेरा उन्हीं के। अरे तू उनकर घरे के ना आई हऊ, के हऊ तू? अरे उनकर मालकिन है। मालकिन है? हाँ। अच्छा, तब तो ठीक है बा, तब तो निकाल रहो। दुल्हन जल्दी निकाल, हम खाई जाई। हाँ। अरे भैया, हमें कुछ बताए नहन, का निकारी? अरे बताए का, कहे ना तुसे साँझ के नेवता खात जाए, पैसे ले रहे हैं, कहे ना शाम के 1000 और लग जाए। हाँ, सही बात है। हमें कुछ बतावता ना रे भैया, हम जानबे ना करी। ए दीदी, जीजा तो गए रहन बजारे। हमें लागत बहिनी वहीं गए रहन, कुछ तीन पाँच कह के आई है। ए सोचार। हाँ भैया। यार, एक ठे और के बोलत है हो, के है? बड़ी नीक आवाज लागत है। ए भैया। आय? इनकर सड़ुआइन है। अच्छा। हाँ। अरे, कह दे निकार दे सड़ुआइन, जल्दी से खाई, हमरे भूख बहुत जोर लाग बाटे। निकारा है सड़ुआइन, निकारा, खाई हम से जाई। निकारी? ए काका, निकारा भाई। अच्छा, ठीक। रुको, निकारा भाई, तो कसम खाना खा, भगवती दारू, खाना खाई आई है, हाँ? का बा सड़ुआइन? भाग गए, खनवे ना खाएन। ओए? अब तू खाबा का? अरे हाँ, निकारा सड़ुआइन, हाँ, चूतिया ना, पागल हन सारे। एना हो खिया दे। एना हो खिया भगवती दारू का, यहाँ खाना खाए। यहाँ खाना खाए। खाना खाए, खाना खाए, खाना खाए। अरे भगवान बचावा हो। खाना खा। हे बे। हाँ। केस भागत है? अरे भागी न, मार खाई चली वहीं हम ठाड़ होई के। अरे मार के ऐसी की तैसी, अनहरा बेचारा हुई बाटे, अब हुई बाटो के लियावे के परे, समझे कि नहीं? अबे पैसो लेब उनसे, और कल नेतवो खाब हम। जा तू लिया क्या, हम ना जाब लिया वही, जा वह मार खाबा हुई, हम पैसे संतोष कर लेबे। अरे भैया, हमहू फोन, हमहू भैया बिना पैसा ले। हाँ, तू सब जाला, हम जात ही घरे अपन। ए काका, आवा चली। हाँ, हाँ, मार सारे के। भौरी खाई आई हैं सारे, नहीं तो। ए, हट हो। ए, अनरा। ए, भैया संपत, राजू के सर रंग मरवावत है भाई। ए भैया, अनरा का मारत हऊ? हाँ? हे भैया, अनरा का मारत हऊ तोरे से? का होई गे इनका? ए भाई। ए, हे, कवन आई है भाई? खम्मा छोड़ावे आई को, कवन आई? अरे भैया, हम आई है। सोचर? हाँ। अरे भाई, भाई के कुल करिए ये तो भाई। अरे भाई, अरे भाई। ए काका, इनका पकड़ो तो। उठा, उठा। ए भाई संपत, हाँ। उठा। तू ऐसन का ना? उठा, भाई, भाई की तेल लगाओ, हमारे 1000 रुपया दा। ए भाई, कौन पैसा? अरे राजू ले रहा, ए काका। कौन कैसन पैसा? अरे भैया, वो फोन। ए भाई, तो इसके गलतफहमी बाटे, दूसरे घरे आई गया। आई है, यही है 420। का हो जीजा, तू तो कहते हमसे बियाह करे, हम बहुत कमाइत है, ये देखत ही तोहार कमाई। कुल झूठ है। अच्छा, काल हम सुनत रहे, लेकिन हम काल पूछत तो हम इनकार दू, ये इनकार दे। इहे कुल बतियात रहत गया तू सब। अरे, ई भगवती धरो। अरे मोर माँ रे, अरे माँ रे, अरे माँ रे, अरे मोर माँ रे, अरे बाप रे। बियाह करत हैं। मार अरे। संपत। ए भौजी। 420 करत है ने। ए भौजी। हाँ भैया। हम तो कहब ना, हमार पैसे जिंदा, हमरे ही न रखना, समय से बियाह करा दे। ए, ए सचना, ढेर बोलत है ताई। का काका? तो हमार पैसे दे, नहीं तो अपन सड़ुआइन दे। ए देखा, तू सब जा जे घरे, तोर सबके जितना पैसा है हम तोहे सबका दे देबै। अब ढेर बोला जिन जाए, बताए देत ही। कब देबू? संझा के देबू, सवेरे के देबू, दोपहर के देबू, कब देबू पैसा? तू बतावा जल्दी से। वही खून गया, तोहरा बुद्धि ना है, कहे भियान दे देब। ए भाई, ये आओ चली घरे, मामला गरम बा, बाद में समझ बूझ जाए तब आई जाए, लई जाए। अगर हम पैसा दे होइत ना, बिना ले जाइत न, चाहे जवन हो जात। हम बता देत ही, सही सही। काका, चल लिया घर। चल, चल, चला, जात जाया।